गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोल दो गणेश भगवान की। अरे बनवारी भैया, आवा, आवा। आवा ना टावा सारे, ई बताओ लड्डुइया का होइगा जौन चढ़ाइ के गए रहन भगवान का हम? अरे बेटवा, उ लड्डुइया तो गणेश भगवान परगट भा रहे, उन्हीं लड्डुइया खाए लीन परसाद। तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गया बा भैया। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पर हमरे नवा हुआ भाई, चैनल हमारी ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो नीचे भैया देख लिया जा, ऐसे लाल लाल भैया लिखा हुआ है सब्सक्राइब, अका दबा के भैया करिया कर दिया जाया। जब करिया हो जाए भैया, तो ऐसे भैया ऊपर वाली घंटी को दबा दिया जाए। और जब भैया अरे पहले से सब्सक्राइब किया है भैया, तो आप सबका भैया बहुत बहुत धन्यवाद। अब भैया डेली 7:30 बजे रात में आप सभी के बीच में बनवारी काका कॉमेडी शो आएगा। हाँ भैया, बनवारी काका के धमाकेदार कॉमेडी अब हर रोज रात में 7:30 बजे जरूर देखा जाया। अब भैया वीडियो पूरा देखा करा, तब भाई पूरा मजा पउब्या। हाँ जीजा, चला पूजवा करे, हम तैयार हो गए। अच्छा सड़वाइन, तैयार हो गई, चला चला फट से चली। और मटकी कहाँ बा? अबहीं ना तैयार भे मटकी का? तैयार तो है रे दीदी, कहत रहे थोड़ी पाउडर कम बा, क्रीम पाउडर हो लगाई ली थोड़ी कम आवत है, पता नहीं का भा अबे तक नहीं आइन। का बताई मेहरारू, तो हम परेशान हो गया है। जब देखा तब वह क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक, काजर वह पोता करत है मटकी। ए भगवान, मटकी, ए मटकी, आवत या कि ना कि हमरे सब जाई? यहीं रही, बैठी रही, यहीं पे मेकअप करके बैठी रहा। हाँ, हाँ, आई गएन, बस आई गएन, 1 मिनट रुका। देखा त भाई आज के मेहरारू के दशा, बतावा हुआ देर होत बिया, हमें पूजा में जाए, आज गणपति बैठा बा हो हमरे गाँव में। ए मेहरारुअन के तो मेकअप ही नहीं हो पावत बा, 4 घंटा से वहीं घुसरी बा, पता नहीं काउ काउ करती बा, केतना क्रीम पाउडर पोतत बा ई मटकी। हाँ, चला चुलबुल के पप्पा, हम तैयार होइ गेन। यह देखा, एनहू देखी दाखा फैशन झार लिहिन। मटका हुआ पूजा करे चलती है कि मेला देखे? अरे चला जीजा, जल्दी से, देर होती है पूजा का। हाँ, चला, चला जल्दी। मोटका ऐसे चलबू हुआ, खाली है पर्स पर्सल ले लेके, हैं? अरे लड्डुइया जौन लाए रहन, कहाँ रखे रे? गणेश भगवान का चढ़ावे ताईं हम लड्डू लाए रहन स्पेशल, कहाँ रखी लड्डुइया? खाए तो ना लिहिस? अरे लड्डुइया तो वहीं रखा बा, हम तो भुला गए, रुक जा लावत हई। लेके आ मटकी जल्दी, गणेश भगवान का मेन प्रसाद आ लड्डू, लड्डुइया भुला जाती है मटको। लेके आ जल्दी, चल। हाँ, हाँ, लावत हई, बस 1 मिनट। अरे वाह, माने के परे बे सुखवा, व्यवस्था तो बहुत बढ़िया के है इस तरह, सजावट तो एकदम एक नंबर के बा। अरे अब बनवारी भैया, गणपति अपने गांव बैठे और सजावट न होए, ये तो हो ही नहीं सकत। यही के मारा हम सजावट पर सबसे ज्यादा ध्यान दे है। देखत हा पूरा लकलकात बा एकदम। हाँ, लेकिन लाइट आइट तनी और बढ़िया से लगाओ जाने। हाँ, चमकौली लगा दे, झलरिया जौन चमकत है, लकर लकर हुआ थे। हाँ, लगा दे। जगलेटर वाले से कह दे, राती में जगलेटर बंद नहीं हो चाहिए, पूरा लाइट जगमग हो चाहिए पूरी राती में। हाँ। अरे भैया, ओकर टेंशन ना लिया बनवारी बेटवा, तू जान्या, जगलेटर के जिम्मेदारी हमार बा, राती में बंद ना होए, 24 घंटा चालू रहे, टेंशन ना लिहा। अच्छा छेदी काका, लइटिया थोड़ी और बढ़िया लगावा जाने, जो लपर लपर चमका तो वो वाले लगवाए गया, वैसे और नीक लागे जाने। अरे ठीक है बनवारी बेटवा, अबही तो पहला दिन आ राजू, हुआ करे सुधार और बढ़िया सजावट हुआ करे बाद में। हाँ भैया, बाद में हुआ करे, पहले आज स्थापना शुरू करा यार, आरती वारती गावा यार। हाँ हाँ, पहले आरती तो हो ही जाए यार, आरती के लेट होता है, चला आरती के लिए जा पहले। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। अंधन को आँख देत कोढ़िन को काया, बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। अंधन को आँख देत कोढ़िन को काया, बाँझन को पुत्र देत निर्धन को माया। और चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, कामना को पूरी करो जय बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोल दो गणेश भगवान की। जय हो गणेश भगवान, हमार मनोकामना पूरी करा भगवान। हे भगवान, अबकी जौन इलेक्शन आवे वाला बा, हमें विधायक बनाइ दिया भगवान। तुमका अगली बार और धूमधाम से स्थापना करवाउब भगवान, खूब लड्डू चढ़ाउब भगवान, हमारी मनोकामना पूर कइ दिया भगवान अबकी। हे गणेश भगवान, अबकी हमें प्रधानमंत्री बनाइ दिया, तुमका हम 5 किलो लड्डू चढ़ाउब। हे गणेश भगवान, हमें कहूँ से 1-2 लाख रुपया परुआ परा मिल जाए। हे भगवान, हम तुम्हें 1 किलो लड्डू चढ़ाउब। जय गणेश भगवान। हे गणपति गजानन भगवान, ऐस कौनो शक्ति दिया कि हमार मूड़े में बार आइ जाए, करिया करिया हम जवान होइ जाई। हे भगवान, हमारी मनोकामना पूरी कइ दिया। हम तुहें 1 पौवा लड्डू चढ़ाउब, प्योर एकदम देसी घी के लड्डू। भगवान, हमारी मनोकामना पूरी कइ दिया। हे गणेश भगवान, हम तोहार बहुत पुरान भक्तिन होई, बचपन से तोहार पूजा करत हई। हमार तो बस इहे मांगत हई कि हे भगवान, हमें कौनो बहुत बढ़िया दूल्हा दिया, जौने के सरकारी नौकरी हुए और नौकर चाकर ओकरे घरे में हुए, जौने हम जाई तो एकदम महारानी के नाई रही, हमें खाना वाना कौनो काम धाम ना करे के पड़े। बस गणेश भगवान, हम इहे इतना मांगत हई, हमारी मनोकामना पूरी कइ दिया। हे गणेश भगवान, हमें इतने शक्ति दे दिया कि जब हमार मनसेधू दारू वारू पी के आवे, तो हमसे उ जीत न पावे। हमरे अंदर इतना शक्ति आ जाए कि ओका हम मारी मारी के हड्डी वड्डी तूर डराई। बस भगवान, हम इहे इतना चाहत हई। जय गणेश भगवान। जय गणपति महाराज, हमार मनोकामना पूरी करा। जय गणपति महाराज। गणपति बप्पा मोरया। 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 अरे बनवारी भइया, आरतिया होइ गए, अब लावा लड्डुइया बाँटा। जौन ई लड्डुइया चढ़ाया, लावा बाँटा। धत सारे सुखवा, सारे तोही ताई लड्डू बाँटे ताई ला है। ई गणेश भगवान की ताई सारी स्पेशल बनवाए है, गणेश भगवान का चढ़ाए है। ये हमारे सारे एक्को लड्डू छोड़ ना जाया। अरे बनवारी, लड्डुइया ना बटबा हो? जा भइया, हम तो यह सोच के अपने मेहररुओ क लाए रहे कि लड्डुइया मिले यार, तो मजा आइ जाए। लड्डू खाए लायक तहार मुँह बा सुखऊ, आइ गए वैसे छूछे हाथ, ना कुछ चढ़ावे लाया है ना कुछ। अरे भइया, हम गरीब आदमी। हाँ, सारे जानित केतना गरीब हा तू। दारू पिए खोए सब सारे गरीबी त अमीर होइ जाबा, राजा बाबू होइ जाबा, पैसा सारे निकल जाए झट दे। अब पूजा पाठ के सारे फल फूल लावे चढ़ावे तो ओमा एक्का चवन्नी नहीं निकालिस, वैसे आएगा सार छूछे हाथ। अरे यार, लड्डुआ न मिले, हम तो सोचे रहन लड्डू खाए के मिले। सुन बे सुखवा, आ छेदी काका, तू दुइनो जने हियाँ लड्डू देखे रहा, कौनो कुकुर बिलार, मनई सनई हियाँ चोराए ना पावे लड्डू। हाँ, भगवान की ताईं चढ़ावा, भगवान आपन खइहें। अरे बेटवा, तू चिंता ना करा, जाना लड्डुइया हम यहीं रखाउब, यहीं रहब, यहीं सोउब, यहीं लड्डू कौनो खाए ना दियब। भगवान की जे चढ़ावा तो भगवान ही खइहें। हाँ, एक्को लड्डू कम ना होए चाही। यही मारे हम पहिले लड्डू गिन ले हई, ई ना जाने कि वैसे हम चढ़ाई देत हई। एक्को लड्डू जो हमसे कम भवा, तो जाने रहे हम तोहरे दुनो जने छोड़ब ना सारे। अरे भाई, ठीक है, रखाउब हो, ठीक है। चला, वो सड़वाइन खाना वाना खाया ही, फिर आवा जाए। अरे छेदी काका, लड्डुइया देख के तो यार हमरे कंट्रोल नहीं होत बा। अबे सुखिया, हमरा उहे हाल बा बे। अरे लड्डुइया तो यार बहुत मस्त दिखात बा। हमरा जिभिया यार लपलपातिन बा, जब से ई लड्डुइया देखे हई। तब काका, का करा जाए? बनवारी रखावे कहे यहाँ, कैसे खावा जाए लड्डू? देख सुखवा, एक आइडिया बा लड्डू खाए क। कवन आइडिया हो, कवन आइडिया हो काका, बतावा जल्दी। देख सुखवा, चल लड्डुइया खा लिया जाए, ओकरे बाद जब बनवरिया पूछे तो कहि दिया जाए कि शंकर भगवान खाए लिहिन, परगट भा रहे। हाँ हाँ काका, बहुत बढ़िया अकेल बताए तू तो, बहुत मस्त प्लान बा। हाँ चला खाई लिया जाए, ओकरे बाद कह दिया जाए कि गणेश भगवान खाई लिहिन, उनके मुसवा खाई लिहिस लड्डुइया। हाँ चल बे, चल चल खावा जाए लड्डुइया। अब मजा आइ गए बे लड्डुइया खाए। बनवारी बहुत वीआईपी लड्डू बनवाए हैं बे। कौनो बढ़िया, बहुत बड़ी मनौती हमइ जान माने हैं। गणेश भगवान से कौनो बड़ा चीज मांगत है बनवारी, यही से वह इतना महंगा और बढ़िया वीआईपी लड्डू बनवाए हैं। महूँ क लागत है काका कि कौनो बहुत बड़ा चीज मांगे होइहैं भगवान से बनवारी, तब्बे इतना वीआईपी लड्डू बनवाए हैं। जय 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 गणपति महाराज, पूरन कीजय मेरे काज। अबे सुखवा, बनवारी आवता है हमरी जाना, बनवारी आवता है। ओहो काका, अब का करा जाए? अरे काव करबी, एकदम नॉर्मल होइ जाए सारे, सब कुछ जैसे एकदम नॉर्मल हो रहा है। बनवारी का एको परसेंट डाउट ना होए के चाहिए अपने सबके ऊपर। हाँ हाँ, अच्छे दी काका, सही कहा था। गणपति बप्पा मोरया, गणपति बप्पा मोरया। ए, ई कुल लड्डुइया का होइगा हो? अबे सुखिया, ए छेदी काका, लड्डुइया का होइगा हो, जौन चढ़ाए रहन? अरे बनवारी भैया, आवा, आवा। आवा ना टावा सारे, ई बताओ लड्डुइया का होइगा जौन चढ़ाए गए रहन भगवान का हम? अरे बेटवा, उ लड्डुइया तो गणेश भगवान प्रगट भा रहे, उन्हीं लड्डुइया खाए लीन, प्रसाद चढ़ावा रहा उनका, उन्हीं के रहा तो उन्हीं खाए लीन, कौन दिक्कत बा? का कहा हो छेदी काका, गणेश भगवान प्रगट भा रहे, उन्हीं लड्डुइया खाइन? झूठ तो नहीं बोलत हा सारे तुन्हन? अरे नाही बनवारी भैया, हमरे सब नाय खाएन हो। गणेश भगवान फुरै के प्रगट भा रहे, उनके साथे उनका मुसवा रहा, दुनो जने आए, ओकरे बाद लड्डू वड्डू खाइन, ओकरे बाद फिर गायब होइ गए। फुरे बे, फुरे कहत है सुखिया? ओ भैया, फुरे कहत हई हो, राम धे। हाँ बेटवा बनवारी, फुरे गंगा माई कसम कहत हई, भगवान प्रगट भा रहे। अरे तब तो भगवान हमार लड्डू खाए हैं, एके मतलब हमार मनोकामना पूरी करिहैं। जय हो गणेश भगवान की जय, जय हो, जय हो।